हे मम्मी। का? घासे काटत रहबू पूरा दिन? तो का करी, तू सब तो कुछ करतू नाई। अरे उ कुल छोड़ा, हला देवर के फोन आए है, बात करा। अरे हमरे बेटवा के फोन देता। हाँ। हाँ, हेलो, का बेटवा तू आवत है? और नईकी पतोहिया के लियाए आया? हाँ, तू ठीक बा, लियाए के आवा, यहीं हम व्यवस्था करब ना। कहबा त आजे मिस्त्री बोलाए पूरा घर पलेस्तर करवाए देब ना। हे छोटकी। का अम्मा? बड़की है, रुक जा। हाँ, ठीक बा, ठीक बा। हे बड़की, ले ले, फोन रख। अरे देवर आवत है का अभी? देवर आवत, तोर देवरनियो नईकी आवत। सही में? हाँ, बम्बई वाली। अरे मोरी माई, तब तो आज कुछ नया नया बनावे पड़े का अम्मा। हाँ, ओकर फेवरेट हवे इडली, डोसा, ढोकला, ओकला भोकला जौन खाए, उ बहुत ढोसा फोसा ढोसत है ना। लेकिन अम्मा हमका त बनवई ना आवत उ कुल। अरे ऊपर देख ना का कही जात है, जो का? जेमन हम कही था अनुपमा के सीरियल दिखाओ। अनुपमा के सीरियल? अरे गूगलवा पे। गूगल पे? हाँ। अच्छा। हाँ, पुटुबुआ पे। पुटुबो नहीं, यूट्यूब कहा जात है। हाँ, उहई। हाँ, ठीक। पतोहिए उही देख निक बनाए। ठीक है। हाँ, अब पूरा गाँव जा हल्ला कई दा, आज हमार नईकी पतोह आवता, इतनी संस्कारी, इतनी संस्कारी है, इतनी घूंघट लेके चढ़। एकदम हमरी तरह ना। तू त माई हऊ देश का, या मुँह खोले हऊ तोपा। अरे हमार नईकी पतोह आए ना, इतनी संस्कारी, इतनी चूड़ी पहने रहे, इतना घूंघट, ओकर मुँह आज तक केहू ना देखे बा। हमको तो बड़ी खुशी होता कि हमार देवरान आवत है ओसी आज। कुछ सीखे तू। अब हाँ आए तो हम सिखाए जवन गंवार छापे से रहत हूँ। अच्छा चला ठीक है, चला कुछ बनावा जाई ना। तू बनवा ना। तू हमार हेल्प करवाई दे ना। जाता ही गुड्डू के माई, बबलू के माई बोलाए लिया, माँ पतोह आवत देखा, अब कह दे छुच्छे जिन आवत जाऊ। हाँ, ठीक बम्बई काजू कतरी लेके आओ, इसे काजू तो ओकर नाम हुआ है। हला फोन ले रहा, कई जन फिर करें, तब से हम जाए कुछ व्यवस्था कर दी हम बनावे ना। उठावे ना आवत ये। ऐसे कह देबू उठ जाए। अरे एक दिन ऐसे कह दे रहे, स्क्रीन उड़ गई रही। या ऐसे जिन कर, ऐसे करब कर, ऐसे करब नहीं, उठ जाए। पतोहू तू धरे रहे ना। ई आईफोन हमें नाई समझ में औतई। चला ठीक है, फिर हम जाई थी। हमार हो बटनिया वाली मोबाइल ना, जमल लकड़ी के चौक चौक उठावत रहे। उ काल्हे खराब होई गई। ओहो, शिट। चला हमार बेटवा पतोह आवत हन, होई सकत हमई बिना ए ततका लइके आई होई। हाँ, तोहे बिना ना, तोहू बिना टच वाला मोबाइल लिया दे, ताकि रात के चदरा में लेकिन सही बताई तो बात तोर ना खत्म होत ना। चप, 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 अब सास से न कहब तो कैसे बतिया? जो जल्दी ओकला मोबाइल हला लइके जन फोन कराई तो। हम नहीं जानते हैं उठावे ना यार। अरे ऐसे कहीं कैसे सरकाई दूँ ना। अच्छा दे। हाँ। बाजे तो एक जने बोलावे के पड़े। नहीं उठा लू, बताई दे। अच्छा जो तय ओकला भोकला कुल बनाए रहे। देखे कड़ी पत्ता ना, ओका ढेर पसंद बा उ कुल। धई देई, लेकिन ई सेबवा वाला है, पता लग केहू चोराए खाए नहीं आज तक। हम घास काट लेई। हे पतोहिया, पतोहिया। का है अम्मा? अरे जल्दी आओ। का है? अरे जल्दी आओ, फोन आइ रहा बेटउआ, कहत पहुँचे वाला है। का बात करती है? हाँ। पहुँचे वाला है? और का? चला ठीक है, तो फिर हम तो बनाए ले जौन बनावे के रहन हम्मे। का का बनाए? हेलुआ पूड़ी और पनीर। छी, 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 हमार पतोह नाय पसंद करत ई कुल। हेलुआ पूड़ी पूड़ा। त इही बिन त कहत रहे बूढ़ा हमरे साथे चला, जो ना तो का काहे ना इडली ढोसला फोसला त काउ काउ खात है, यूट्यूब पर देख के बनाई दे। उ देखे बनावत रहे, लपसी होई गई वो कुल ऐसे ऐसे। जाए दे, तोहरे केथऊ सौर ना ना, उ आए ना, देखू रोज एका किसिम के बना खियाए, हमहू रची फरियाई आउब। बड़की आए ने केथऊ सहूर ना ने, हेलुआ पूड़ी बनाई दू जना, दुलहिन उतरा देवी के माए पूजा चढ़े। हाँ, तो आवत यहाँ पहली बार परदेस से कि नाही? तब एक काम करे हो तू, दाल भरी पूड़ी खीर बनाई दे हो तू। भलका उहो तोहरे सहूर नाई ने, पूड़ी बेलबू फाट जाए बीचे में से। तो जब जानती है तब का सुना के भाग जानती है। जो हा भूसा बर के नाव गाय के गाय खाई, हम जाई देखी माँ पतोहिया आई। हाँ, हम तो ये करो अबे। चल थई मंदिले बैठ का गोरब, जल्दी जो। जिंदगी भर रगड़े गाँव हम रहे, खियावत पियावत ही हम। आज के जौन है नईकी पतोह आवत है ना, तो ओकरे आगे हमार कोनो वैल्यूए ना, इज्जते ना है ना। मार बड़ छोटकी पतोह, छोटकी पतोह के बहाई दे बाटी। देखी थी एकर केतना कदर करत है, लातो बराबर ना पूछे। जाए गोरू कोयर ना आई दे, खाई ले। आवत है भाई, उनकर सबके इज्जत खूब ज्यादा ही करी। ए पतोहिया आओ, ये देख नईकी पतोहिया आई गई। आई गईन। जल्दी आओ। आवत है तब से तू स्वागत करा, लोटक पानी उनी उबारा, तब से हम पहुंचत है, ठीक बा? जाई देखी आवत हईन। बहुत छोटकी पतोह, छोटकी पतोह कब्बस करती है ना, आज आवई देखी लेती कितना संस्कारी बाटिन। हमरे जैसा संस्कारी होई पही का? बड़ी बूढ़ा उनकर बखान करत यहाँ। अरे आओ जल्दी। हाँ, आवत है बूढ़ा, का चुकड़त यहाँ? आखिर में अउतई है ना, रुकी थोड़ी ना है। चलो, पहुँच गए। अरे, ये कौन सी एरिया है? हमार गाँव हवे, और का हवे? व्हाट मार गाँव? अरे, मेरा घर। घर? पहले ये पकड़ो झोला झटिया, तुम्हारी तो औकात नहीं है लगेज लाने की। बेटवा, आइए, आइए। हे बड़की, आ, पतोहिया नइकी आइए। ये कहाँ गई? हमार मम्मी। पतोहिया के उतार। ये कौन है? यही है पतोहिया। कौन है ये? अरे, मेरी मम्मी। मम्मी? हाँ जी, आई। अच्छा, तुझी आई आहे? हाँ, एक बार फिर से लगावा। देखा पतोहिया एकदम घूंघट में हाय आई, कशी आहे तुम्ही? अरे बाप रे बाप, इतनी संस्कारी रहे, हम तो कब्बो सोचे ना रहे। यहाँ तक चूड़ी, यहाँ तक मंगलसूत्र, यहाँ तक घूंघट। वाह रे पतोह बा, बड़ी सुंदर लागत है। ए बेटवा, मजाक नाहीं, हमरे पतोहिया के निकाल। यही हवै, काव निकाली? अरे मी आहे, मी तुझी पतोह आहे। उ मराठी हवै, समझत नाहीं। ई ताऊ का बोलत भी है? मी पतोह आहे, मी क्या है? ई त में में करत बकरी ले आए का बम्बई से? हे काय बोलतोय? बघा बघा, काय बोलतोय? तुम्हाला नाही काय नाही बोलत? अरे, ई तोतली है, बगा बगा का करत आ तू मी? अरे मोरे माई, का लेके चला आया बेटवा? अरे। मुंबई क हवै। आई आग लगे, मुंबई के लड़की है, ये एक जानवर। नहीं तो मुंबई वाली पतोह हुआ टाइप। ई का घोड़ा पोछस बार कैले है? What is this? ये क्या कर रही हैं? काहे ना, अरे कुछ नहीं कह रही है, वो कह रही है अच्छा है, मस्त है। घोड़ा पोछ। शांत बसा, कशाला बोलते? जास्ती नको बोलू। टकली है क्या ई? टकली। पानी ओनी पियबू, चल के ले चलबू। पानी ना तो ऐसे का पिया दे, चल के नदी में झोंक देबा ये वहाँ। बघा बघा। ई का पहने है? व्हाट? के उ काय स्टाइल हवै। ई कवन स्टाइल, आधा टांग खुला बा? हे काय करतोय बघा, तू मत, काय पण नाही बोलू मी। काव कहा दिया है अम्मी? ई तोतली है पतोहिया। ई खचर खचर काव करत है? अरे मैं तोतली नहीं हूँ, मैं तुम्हारी पतोह हूँ, पतोह। ए पतोह के माई, ज्यादा चपड़ चपड़ बोलू ना समझू। गोड़ जल्दी परा। गोड़? परा गोड़। क्या गोड़? गोड़ धर। गोड़ क्या गोड़? वही तो पूछ रही हूँ। ऐसे गोड़ छुआ। पैर छू लो मम्मी का। अच्छा मम्मी पैर। और हमार? तुम कौन हो? देवरानी है, जेठानी है तोहार ना हम। जेठानी हो तो होगी मेरे। वहिनी, वहिनी। वहिनी, हाँ वहिनी। पैर छुआ। अरे वहिनी आहे ना, कशाला मी पैर पडू? नहीं लिया चले, इन्हें कुछ पता नहीं, मैं रीति रिवाज। हाँ। हे बूढ़ा, पतोहिया घूंघट काढ़े बा इतना लंबा। ये बेटवा, पतोहिया के भेज द कतौ जाए जाना। कहाँ जाए? चला अरे लेके। गाँव लिया जा, नरक मचाई दे। हे देख, हे गाँव वाले आवा, आवा, ये हमार जना देवरान आई। अरे, अरे, सब जने आवा, आवा। केहू जिन बोलाओ, बेइज्जती होए ना। का बेइज्जती हो, देखाई आखिर इतनी गोर पतोह लिया है, कम बाटे। ए गोराई लाइक चाटर, संस्कार ही एकर कतहा वाला रहे त। अरे छान बसा ना, काय बोलते, मला पण सांगा ना। ये हम पगलाई जाबे, चल बोल। कैसन हमें माल कहत ई? अरे मी माल नाही बोलणार आहे, तू सांगा, सांगा काय बोलते? मराठी बोलत हो। अरे तो मराठी बोले, कुछ भी में में करत रही। कहा दिया कितनी तगड़ी माल बा। अरे चुप चुप, ई कनवा में कितना छेद है रे? ई तो जैसे घोड़ा, इतना कान छेदा। ब्यूटीफुल। ब्यूटीफुल? यस। ओह। ब्यूटीफुल ना, टट्टी फुल। अरे बेइज्जती जिन करा। तारीफ? हाँ तारीफ, ई कनवा में कई छेद, चल एक और छेद दे, आओ। तारीफ कर रहे हो आप मेरी? You are कुकुर। कुकुर? हाँ। What? Beautiful, so oh, so beautiful. Yeah, yeah, I am good. चला, चला। ला बूढ़ा, झेला इनका लइके। का इनकर कपड़ा हवै? हे पतोहिया, हाँ? तुरंत धोती लपेट, दे मोबाइल हमाई। अरे थांबा ना, कशाला? दे, लपेट, लपेट। काय करू? लपेट। मराठी लुक। मराठी लुक? यस। अरे मला नाही येत, मला नाही येत। अरे मुँहा नाव, एकरे नाव रे, गौवा देसवा देखा, थूकी मारे हमरे ऊपर। इसको पहन लो। इतना लंबा लंबा हाँके रे, हमार पतोह बड़ी संस्कारी बीते, चड्ढा पहिन चली आए बे। अरे काय बोलते, सांगा ना तिला। ओढ़ा तब बोलते बोलते करू, ओढ़ मोतो, चल। चल। आओ। असंच बघत। चला अब, चला अरे जल्दी। देवर, कम से कम तोहे समझे के चाही ना, समझतिन त तोहे नहीं पता है गाँव के रीति रिवाज का होत है। ई बवाल करे 10 साड़ी पहने के लिए आए के चाही ना, नहीं गाड़ू। मुँहा तो पतोहिया। अरे आई, कशाला बोलते? हाँ, उनकर मेकअप खराब हो जाए, माई के जोन एक पसेरी पोत के आइन मेकअप। हे काय बोलते, बघा ना तू। ई काय ना बोलत, चला तुम्ही। काय बोलते? कैसन कहा त भागा ना तू। तू न समझबू, तलबू घर हम तब बताबू बूढ़ा, ना। तू इनका झेला, हम जाते, समझू। कैसन तोहे कहे भागा ना तू। वो मराठी कहा तो वो अलग कहा, तू अलग समझत है। आई, तू खूप छान आहे, मी बोलतोय कहा हे। तू बहुत नगद हऊ। हाँ। इ त कहा छान है। हाँ, मतलब ओकर नगद हऊ तू। चला, वहीं बैठ के समझावा बात। लेकिन एका ओढ़, पतोहिया ओढ़, हमार बात मान, पतोहिया ओढ़ ले, ओढ़, ओढ़, ओढ़। बघा, बघा, काय करू? हाँ, अब चल, धीरे चल। अरे मला काही नाही बघते। अरे मी आहे ना, तू चल इकडे। अरे, मी चल, अंधी आहे। लिया के। अंधी नहीं है तू, चल। चल, चल, जल्दी चल। जो घर में कपड़ा बदलवाओ। हुआ बेटा, हुआ पतोहिया के लिया के। अरे थांबा ना। हे काय? आता तोंड उघड के। अरे थांब ना। मुंह खोल दो अभी। हाँ। आ गए घर पे। हाँ, निकाल, हे लहंगा उतार। अरे, हे काय? माता, घर आए। ये जंगल? हाँ, मेरा घर है, इसमें बदल लो तुम। पतोहिया, आओ, सरप्राइज। सरप्राइज? ये क्या सरप्राइज है? जंगल में क्यों लेके आए मुझे? इतना अच्छा कोपचा में लिया आई है, रात के ही सोवत जावा, ऊपर से हवा चले, हनीमून लागे। हनीमून? क्या बोल रही है तुम्हारी आई? हनीमून पे आए हम लोग। तू जा। का ले, हमरे बदलवाए। हाँ, तू जा बेटवा। हले। जा, ओकर लेहे जा ना। अरे थांबा ना। पतोहिया कमरा में रख दी है। ला, चेंज करा। ऐसे खुले में कैसे करूंगी मैं? अरे कई लेबू करा, हम बाई रखावत है, केउ देखे, जिन देखा हो केउ। चला। इससे अच्छा तो मेरा मुंबई है, ऐसे गरीब लोग झोपड़ी में रहते हैं। हम सब कौन राजा रजवाड़े घरे क हई बिटिया, हमहू सब उहे झोपड़पट्टिये में रही थे। राजा रड़वा, ये कौन है? अरे रड़वा तोर माई होई, हम नाई कहत है कि राजा रजवाड़े घरे थोड़ा हम सबे हई। ओ, माझी तारीफ करतोय ना? हाँ, हाँ, हाँ। हा, मला पण माहिती। हाँ, खूब कुतिया फूल। हाँ? पहिने? अच्छा। ऊपर से लपेट ला। कैसे पहनते हैं? ओहो, पकड़ मोबाइल। ए, रुक, रुक, ओका बुलाई। हे, यहाँ आओ, यहाँ आओ, पतोहिया, यहाँ आओ। कौने दिने काम आउबे? हाँ, का बा मम्मी? हाँ, पहिनाओ एका, लपेट, लपेट। ये मोरी माई, ई सब तो कम से कम हटाई दे, तू काव रखे बाटू गोड़ में इतना लग गवा। ले, ले, एका ओढ़ाओ। हाँ, यह तो माई कब से कहत रहे पहिन ला, लेकिन माई के ना समझ में आवत। अरे, चला माई, साड़ी पहिना जल्दी जल्दी। आखिर में देवरान बनी यहाँ के था भी ना। ये क्या बोल रही है? पहिना, ओकरे बाद ना बटुई उटुई धरब जरा जरा, तोहे बिना उ बनाए रही पुका पूड़ी बखीर। इनका भी ना हलवा पूड़ी। हलवा बनाए, पूड़ी और पनीर बनाए है। हाँ, धमा धम, धमा माझा नवरा काय? माझा नवरा। कैसे नवरा? नवरा माझा। रोहित नवरा कुठं आहे? अपने मन से जो कहा दिया, नेउरा, नेउरा। हमरे बेटवा के नाम लेता हूँ, फूक दे, जर जाबू। अरे नाही, माझा नवरा, नवरा कुठं आहे? मी तुम्हाला हे सांगतोय। ए अम्मा, नेउरा के मतलब समझत या, जोन बिलिया म से नेउरा निकलत है। अरे, काय बोलतोय? अरे, हमरे बेटवा के नेउरा कह दिही ने। हाँ, नेउर कहत या, नेउर जोन बिलिया म से निकलत है। नहीं, नहीं, मैं वो नहीं बोल रही हूँ। मेरा लाज शरम सब धोए पी गई बाटू, मनसेधू क नेउरा कहत या, हाँ? ये क्या बोल रही हूँ? मैं अपने पति को बोल रही हूँ, मेरा रोहित पति किधर गया? हाँ, तो तू कपड़ा बदलत हऊ, ताई ही बदलवही क्या? पहिना, पहिना। हाँ, इनका कपड़ा पहिने ला, अब ऐसे कैसे लपेट ला। अरे, ओकरे बाद देख लेगा मुझको। अब इनके देख ले, तोहर भतार ना बैठाई, देख ले। चल, घूंघट काढ़। चला, ऐसे। हाँ, चल। अरे, हमार संस्कार पतोह, चल, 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 चल। ऐसे रखते हैं ना, ठीक है। ऐसे नहीं, सीधा ऐसे घूंघट ए, जुल्फी ऐसे खोस ले। अरे। एक तो जवन घोड़ा के पोछे से बार करवाई ले, कलर एक अंदर डाल। अरे, वो फैशन है। आग लगा इस फैशन में, अंदर डालोगा। आग किधर है, आग? ऐसे किधर है आग? हाँ, एक काम कर, तई ही बैठ ना, हम बताऊ, बोलाऊ, तब तू आऊ। ठीक है। कहा पानी वानी लेके आओ, भी ना आऊ, और इतना घूंघट काढ़े रहू। ठीक है। ठीक? घूंघट खुले के ना चाहिए। और जान लू, जैसे हम सब बोलते हैं ना, वैसे बोली, नेउरा फेउरा जिन बोलू। हाँ। नहीं तो वो बेइज्जती करवाई देबू। और का? आई, मी काय बोलतोय? कहाँ आई? आई, आई माने आँख ना आई। आई माने ना, अरे मतलब नहीं, नहीं, आई मतलब मम्मी, मैं तुमको क्या बोल रही हूँ? मम्मी। हाँ, मम्मी, मैं ये बोल रही हूँ कि मुझको क्या करना है? अब हम बोलाऊ भाई, हाँ। पानी लेके आऊ बहरे ना। ठीक है, ठीक है। घूंघट काढ़ के आऊ। हाँ, हाँ। चल, चल, तोपे रहू। अच्छा से रहू। ठीक है, ठीक है। मोबाइलिया हमार लेहे रहा। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, चल, चल। मेरे नवरा को भेज दीजिए। अरे फिर नेउरा। अरे पता नहीं किस जंगल में लाके मेरे को ये बिठा दिया है। इतनी बड़ी बड़ी हाँक रहा था, बोल रहा था मेरे पास महल है, तुम रानी बन के रहोगी, ये रहोगी। देखो इधर तो इतना झाड़ है, यहाँ पे तो चिड़िया आके हग दे रही है मेरे ऊपर। छी, इससे अच्छा तो मेरा मुंबई था। छी, कितनी गंदी बदबू आ रही है यहाँ पे। भैया, आओ, पानी दे, जेठ तोर आई हन। अरे शांत बसा ना, कशाला बोलतोय, थांबा। पता नहीं क्या क्या बोलना रहता है इधर पे, मेरे को तो कुछ समझ ही नहीं आता है। ये घूंघट विंघट मेरे से नहीं होगा, मैं ऐसे ही जाऊंगी हीरोइन बन के। सबेरे अगर मेहरारू के मुँह देख के चला जा त कौनो काम नाई बनत हमार। पता न काहे कि रोज ऐसे हमरे संगा होत है। कहाँ गए रे? पहुँच जात पनियो दाना नाई देते। यार। मन्नुआ। पता नहीं क्या साड़ी बीड़ी मेरे से पहना दिए इन लोग। छी, गंवार लग रही हूँ एकदम से। कहाँ गऊ? तै पानी वानी देबू? हाय। अरे बाप रे। अरे बाप रे। अरे बस छोड़िए, चलो पानी पियो। पानी मांगा ना? के हऊ तू? मैं? मेरे को नहीं जानते? वैसे जे भी हऊ, बहुत तगड़ी माल हऊ। हाँ, तू खूप छान आहे। तुझी दाढ़ी खूप छान आहे। का छाने है? छाने? नहीं, नहीं, छाने नहीं हो। हैं? आपकी दाढ़ी बहुत अच्छी है। ओ, हमार दाढ़ी अच्छी हो, लेकिन हमार मेहरारू देखे ना। अहो माई, कैसन और मनसेधू के लगे चपक के बैठी बाटू? मनसेधू? लाज नाई लागत है तोहरे माई? अरे वो, मैं तो पानी खड़ी हो, सीधे खड़ी हो। और कौन है दिगाड़ू? अरे, तोहरे लाज नाई लागत है? अरे के हवी? ई रोहित के मेहरारू आ। तोहर भैया हो भाई, उतारब भाई फिर। अरे हम जनता ही नहीं रहे। ए माई, हियाँ आवा। अरे माई को क्यों बुलाया? ए, का? बड़ी नीक हऊ। Thank you. का पतोहिया, फिर ते चड्ढा पहिन ले है? अरे ये चड्ढा नहीं, ये वन पीस है। लेग पीस है चाहे वन पीस है, हम का करी? अरे, ओ my God, कितना आप लोग चिल्लाते हो? का रे माई, ई कैसन मेहरारू उठाइ लियाई बा? ए, का बा? देखा त नंगई टहरत है। हम तो सोची कहाँ से तनी नगद लड़की आई हो। ऐसी अच्छा इहो ना पहने हो तो छोड़ दे हो तू, और निकलत तू। मेरा नौरा किधर है? नौरा। नौरा? हाँ। कैसन फेर नेउरा? हमरे बेटवा के नेउरा, नेउरा। का कहत भई माई? नेऊ नाई, नेऊ नाई। नवरा माझा रोहित। नीचे बैठ, नीचे। नीचे बैठ। झोटा उचार मारब चट्टे से वहीं गाले तोरी हम। घोड़ा पोंछ बार कइले हैं। चल, घूंघट काढ़। अरे, हाँ, काढ़े रहे। घूंघट। जेठऊ दहन की रहे तेरे सामने। अरे, तोहन जाए देता, जैसे वैसे रहे दे। अच्छा। चुप रहे, हाँ। बताइ देता ही तो वहीं हम, आप कितने अच्छे हो, कितने महान हो आप। अरे, मुरी माई छुई लेता। कई बार कहते हैं, मन से तू छू जिन, हाथ जिन लगाना, ढोकरी दाब दो, चाप दो। अरे, ई तोर जेठऊ थान, पतोहिया नहीं, ना छुए के। पतोहिया कौन है पतोहिया? तो ही है पतोहिया। पतोहिया का मतलब क्या होता है? उहे नेउरी। नेउरी? उ नेउरा त नेउरी। हाँ, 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 बराबर। मेथी जी नवरी आए हैं। हाँ, नेउरी। अरे, काय करते, थांबा ना। ओढ़ी रहा दुलहिन, ओढ़े रहा। गाँव देश देखी का कही, कही कि पतोहिया हे बेटवा, तू जा। भाई, उहे तोहर यहीं से हटा, तू जा। अरे माई, लेकिन हम तई परिचय उरिचय कराई दे। तू का करबा परिचय कई के? अरे थांबा, थांबा, मेरा नाम बताऊं क्या है? नवरी। नेवरी नहीं। हाँ। मेरा नाम काजल है और मेरे पति का नाम है रोहित। जब ओकर नाम रोहित है, नेवरा नेवरा का बेटावा हमरे बेटवा के बुलावत है? अरे तो नवरा बोलूंगी ना तो क्या ही बोलूंगी? बक। अगर हम पहिले जाने होइत न, नेवरी इतना निक बात, नेवरी से बियाह करी। चट्ट से मारा मुँह भर के माटी खाबा ना दिगाड़ू। हले ले चप्पलवा हमार लेते ना। ला, ला। आवा। नाही आवा। काय? मैं जाऊँ? मी पण जाऊ का? नाही, काहे तू जाबू? तोरे नेउरा के बुलावत है, हे नेउरा इहाँ आवते। इनका तो कह दे तू ना, कूट ले आज रड़ऊ का हम। मैं भी बैठ जाऊँ ऊपर? मैं रड़ऊ, मतलब रड़ऊ ऊपर का बैठ जाबू? ला बैठा, आवा। हाँ। बैठा, आवा। हाँ, थांबा, थांबा। हाँ, बैठा। पहले ये पानी वानी पियाऊ कि नाहीं? अरे आगी तबाही मचाए बाई के गाँव में। कितना आगत करते हैं यार, यहाँ पे तो आदमी को भी नहीं छूने देते। इससे अच्छा तो अपना मुंबई है, क्लब में जाके शॉर्ट पहन के डांस करते थे, दारू पी के। ये तो बुढ़िया छूने भी नहीं दे रही है। दारू? हाँ, फिर? मुंबई में चलत है मम्मी कुल। अरे कुल चलत है, गजेड़ी है। हाँ, कुल पियत है ना। पियत है? कहो। हाँ। पियत हूँ दारू। आय हो दादा, गउँवा देसवा का कहे, पिए वाली पतोह आई हमरे हियाँ। अरे जाए भाड़ में तुम्हारा गाँव देश, मेरे तो मुंबई में इतना अच्छा खासा मैं शॉर्ट्स पहन के जो, जो, घूमती थी। एका बम्बई ले ले बूढ़ा, बहुत संस्कारी पतोह हेरत रहू ना, गाँव पूरा ढिंढोरा पीट दे रहू, मार पतोह होती हियाँ तो घूंघट काढ़े रहे, इतना चूड़ी पहिने रहे, इतना बड़ा मंगलसूत्र, और देखत क्या सेंदूर ऐसे टीके हैं जैसे लगत एकदम के जन्नत तब बहुत बड़वार पहिने, नहीं दिहु छोट छोट पहिने। हाँ, ये तो सिंदूर नहीं है, ये तो इन्होंने लिपस्टिक सुबह में लगा दिया था। अरे मोरी मैया रे। और हाथे में ना चूड़ी ना कुछ, अरे कंठी दुल्हनिया, माला। तोहरे लाज ना लगत? चल चूड़ी पहन जल्दी। चूड़ी? पहन। अरे वो फैशन है आजकल। अरे फैशन मारा भाई, तोहरे मुँह तोहरे घुस जाए। हाँ, पहनाओ, पहनाओ। अरे ये क्या कर रहे? बगा ना तू। बगा ना, बगा ना भाई, कराओ तू हम। पहन चूड़ी, पहन। का कही अब? मेरे को इस जगह पे लाके, मैं क्या ही बोलूं, चलो तुम्हें मुंबई में कल लिया जा जाना। हाँ, कल हम चलेंगे मुंबई। कल ना, आज का तुसे जा। अब हाँ, 2 घंटा बाद गाँव कुल मेहरारू देखे यही, नकुरवा कटाई देबू तू। नकुरवा? यही हमार भले रही पतोहिया। नाही, तब तो छोटकी पतोह पारू, बड़की भूल गई रहो। अरे, हम तो कहीं बड़ी नगद होई तो एकदम कौआ हकनी निकली। कौआ हकनी म्हणजे? इतनी गोर लिया है तो का दिखा गोर लाई चाटी। अरे, नाही तो गोर ढेर ली। चला इनका चाहे हम नाई दे कर, यही चाहे हम उज्जर हो जाए चाहे। बघा ना, मी काय बोलते? के का भगा भगा करे है? बघा ना, अरे काय? कहा तो देखा हम काव कहा था। काव देखी? हे। देखत तही। ए भाई, इनकरे साथ एक महीना रह जाबू ना, तू हम दुनो जनी सास में तो पागल हो जाबे। का जनी काव काव बोले। तोसी बोले के मतलब 4 किलो घिउ ली ले। घिउ चाहिए क्या? मेरे पापा लाते हैं बहुत सारा। वाह, देखो, घिउ के मतलब समझ गए भाई, तुरंत आए। इन्हें लिए तुरंत जा बेटवा। घिउ तो कोई भी समझेगा, मक्खन जा मुंबई, जा मुंबई। हाँ, मुंबई चलो ना, चलते हैं। हाँ, जा। चलो, चलते हैं। आपली मुंबई खूप छान आहे, कशी आहे तुमची आई बघा। कैसन ऐसे ऐसे करत है मैं? अरे काही नाही, अरे मतलब कुछ नहीं। कहत ये गंधौरी है का भगावा? हाँ, बहुत नगद बोली मैंने। पकड़। हाय मोरी माई। कहत बहुत नगद हो। मार झोटा उचार के। जिन मार। छोड़ दे, हम बिगाड़े। नहीं पकड़। मेहरारू बिगाड़े हाथ में। हाँ, मार। का कहे हमार? अरे, मी बोलते तू खूप छान आहे। बहाव गरियाए दे। हाँ, मी अरे तो का बेटवा लइके आई है बंदूक गोली? नाही, नाही, तू पण छान आहे आणि तू पण छान आहे। मराठी बोली, बंदूक गोली ना है। एका लिया जा बेटवा तुरंत। हाँ, लिया जा। जोर भाग यहाँ से। चलो, चलते हैं मुंबई। मुंबई चल रहे हैं? हाँ, चलो। चलो, जाती हूँ। अरे, तेका ओढ़ के यहाँ से निकला, ट्रेन में जाऊ तो निकालू। अरे, ये सब नहीं आ रहे, ये सब गाड़ी में बैठ जाएंगे। गाड़ी में जब घुसे लागू, पेका ऐसे मुँह ढाके रहू, न गाँव वाले देख लेही तोहार मुँह, जौन चोच लाल करे हो पसेरी। अरे देवा, अरे देवा, मैं काय बोलूँ? कशी आहे तुमची आई, सांगा ना। हे दुल्हन, सुना, तू ना हमरे सबके साथ एक महीना रहा, तोका ना एक बोली सिखाइ देब, तोहे साड़ी पहने सिखाइ देब, चूड़ी पहनावे सिखाइ देब, तू रहा, जब तू कुल सीख लेबू ना, बहुत अच्छी लगबू। सकलिए से नीक हौ, करतबो खराब। और ये जौन चुन्नो ऐसे आगे बान्हे हो ना, ये ऐसे कहले, ऐसे हाँ, घोड़ा पोछवा। कैंची लियाओ, कैंची। अरे, काय बोलते, बघा ना। कैंची लियाओ, काटी। अरे, काय जिन काट, कलर कइ दे 10 रुपया लेके। हाँ, हाँ, 10 रुपए का कलर। क्या? ये तो 7000 में आपने करवाया, 10 रुपए का कलर किधर होता है? 7000? हाँ, फिर? अरे हमरे माई, 7000? उतना पाए होइत हम देवलोक में चली गई होइत। अरे। 7000 का घोड़ा अरे, मैं आपको और बताती हूँ, मेरे नाखून में ना जो लगाते हैं पेंटिंग, वो 10,000 रुपए का होता है। सैंडल, ये जो सैंडल में पेंटिंग। देवारी मोरी माई, का रे बेटउआ। का माई, तू देवर देवर एकर भाषा सिखत या तू? अच्छी बात है, अच्छी बात है। चुप रहो ना। का रे, तै 7000 रुपये घोड़ा पोछे में लगाए देहे। अरे, महीने का मेरे को 1 लाख रुपए देते कमा कर, मैं घूमती हूँ फिर। अरे मोरी मैया, कहो बूढ़ा, तुम्हें तो जो ना महीने के 10,000 ना भेजते। देखो, देखो, कितनी सेवा कर रहे हैं आपके, ऐसे रात में मेरी भी सेवा होती है। आदत हो गई। तोहर गोड़ दबावत ही ने? मेरे पैर दबाते हैं, मेरा बर्तन धुलते हैं, पोछा मारते हैं, झाड़ू मारते हैं, बस आगे तबे दुल्हन आए, तोहर नौकर हन, पतोहिया। अरे नाही, माझा नवरा खूप छान आहे। चल, बटुआ धरे, चल माच, चल, मेहरी गुलाम बनबे। इन्हें सिखाए दिए एक रीति रिवाज, सीख लेंगे धीरे धीरे। नहीं, इन्हें हम भगाए के रहब। तब ये एकदम स्नो पाउडर लगाए के ना खाली रूम में बैठी रहा। एकरे माई बाप फोन लगाओ। माई बाप? हाँ। म्हणजे? उनकर माई दुई नंबर ही है, इन्हें बहुत डेंजर है। फादर। Mother father? हाँ, ले। अरे, अपने माई लाओ ना माझा मदर फोन। अरे रुका ना, फोन लगावत ही, का एकदम से देखू का कुल आवत है। कुल ना, कब्बे से चपारे हैं, जब देखा तब मोटका हैं, सोचत ही ना हमें कुछ ना आवत। और ये बगल में गवारे बैठाए हैं, सोचत ही ना हमें कुछ ना पता बाटे। तोसे ज्यादा हमें कुल पता जानू, आउ हमें रीति रिवाज सिखावे। वो नौटंकी करत रहे, तो कुल आवत है। का रे? वो जानबूझ के हमें किसन गंवार कहे? तोहे गंवार दिखाते ही? अब इतना बड़ा बड़ा झुमका लटका तो गंवारे ने बोला नहीं, तोहरे तरह आखिर चाटी कान में झुलाई ली। अब वो फैशन बाटे, ई जिन बाजा जिन। हाँ। जब तोका यहाँ एक भाषा आवत है, तब हमरे बेटउआ का करे नेउरा कहत रहे। अरे, तू समझत ना हो मम्मी, नेउर मतलब नौरा मतलब होत है आदमी। मराठी में कहत रहे। मराठी में। अब तोहे आ है ना सेवा पानी के मुंबई लिया चल, है गवरिया कहीं छोड़ दू। हाँ। बहुत नगद वो नौटंकी करत हाँ, ई गवरिया कहीं छोड़ दू, गोबर लीपी। हमार से टेस्ट लेत रही। हाँ, टेस्ट पास हो गई। मैं गवरिया कहा अब हम और ई शर्ट पहन के क्लब जाए के। हाँ, शर्ट पियन, हाँ, हाँ, शर्ट पियन। मतलब नइकी पतोह पाए के एकदम बदल गया हो। हम कहाँ जात? पतोहिया, हम तई तेरा प्यार, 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 हुक्का मार, मार, मार। हाँ, बराबर, बराबर। जो खाना बनाओ। जो, जो यहाँ से, जो। भाग। भाग यहाँ से, भाग। दूर, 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 ए, दूर। ओ, ए, सुना त, हाँ, तनी अरे, भाग, रुका, रुका, don't disturb. हाँ, हाँ, अब हमारा सासू माँ का मतलब बूढ़ा इंग्लिश बोलत गया फटाफट। I know very good English, even then I don't. Yes, yes. सांगा, सांगा, काय ना, सांगा। Please go away from us. जानती नहीं यहाँ बूढ़ा तो हम पढ़ी लिखी ना, मैं इंग्लिश ना, काज नहीं कहूँ तू अरे, किस तरह बोलत बचा। अरे, सेल्फी। मम्मी, सेल्फी। फट जानी, मारा मुँह फट जाई तोहार। ई का करत हो? यहाँ। ए, हमसे ढेर जिन बाजू जानी ना, का करबू? यहीं चपार दे बब्बा धई के। चपार। वाह, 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 क्या पतोह मिली है, हाँ, वाह। जंतु ना एकदम कुतिया फूल। हाँ, कुतिया फूल ना, सही कहू, कुतिया कहती है तुम्हें। कुतिया माने जानत हूँ? नहीं, कुकुर। कुकुर? हाँ, का मम्मी? नहीं, उ जंतु कुकुर दुआरो लकलकात नहीं जैसे। वो एक आदमी कुकुर। अरे, तब वो ठीक बा, तू तो नेउर हो। अरे, सेल्फी। हट जाओ, हम अपन मोबाइल ए, उ मार फोन बा, हमार भतार दे, मोबाइल आटाई। मारब लाते से वहीं तो। ठीक है, मार भतार दे रे, कहिया। मतलब तारो रोहित का चक्कर बा का कुछ? हाँ बा, लेबू? अरे ले, ले, सेल्फी ले, पतैया। ई छोड़ा तू, हमरे भतारे के फोन लेके इतना। चीज। और ना चियर ला। चीज, चीज लगाओ मम्मी, चीज। तो फाड़ ला। कैसे? हे, ऐसे, ऐसे करा, अच्छा, ऐसे। चीज? हाँ। लेकिन ई तो टट्टी के सिंबल है ना? अरे मम्मी, टट्टी वाला तो ऐसे होता मम्मी। अरे, गदेलवन पढ़ाई जाए, ऐसे कराई। अरे, उ ठीक बा, ई वाला चीज अलगे होत है। सभी न समझे, इनकरे सबके लाग बा। ना, ना, मम्मी, टेंशन मत ला। ला, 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 कान में रखा। चल, जो गमार छाप, खाना बनाओ। जो, जो, आओ, जो, खाना ना, ना, चार चूल्हे के आग बना दे, चाप लो बूढ़ा। हाँ, का समझियो मैं? एन्हे पाए के तू जो ना इंग्लिश फेंकत यहाँ, हम जाई खाना बनाए चूल्हा फूकी। हमें ऐसे तो समझे का बड़े बाप की बिटिया आई। अब ये फोन कर देब ना, 10 गाड़ी एक दुआरे खड़ी हो जाए। ए, just shut up. अब मार भी अगर अपन मुंह फाट जाई। मरबू? शट अप के माई है तो। मरबू, मारा। हाँ, मार। ए, चल, हम तई अब ऐसा ये हो जाए दे। एक मिनट मम्मी, ना हाथ कैसे उठाई ना हमरे पर, तू हमें ज्यादा मार, मार, मार। हमें मार, मार, मार। हमें अरे, मरबू? मार, हमें, हमें मरबू? ए, सुना ना। ए, ए, राव। आओ, जान गए, बहुत फरार है तई। अरे, का अरे, तू मार दे, फाड़ जाबू। भाग यहाँ से, भाग। हे, कन्नी की आवत देखा ही, पतोहिया जल्दी लपेट, लपेट, अरे, लपेट। मम्मी, इज्जत की बात हो। हाँ, इज्जत की बात बा, लपेट। ला बूढ़ा मोबाइल, हम जाते नैहरे अपने। भाग, भाग, तोर जरूरत है, हाँ, भाग। जाते नैहरे। जो, जो। जाते नैहरे ना, केस कइ देब, कइ देब, हमार बूढ़ा मैं सतावत हिन, रोज मारत हिन। ठीक है? तबे नहीं ले झेलू। काम ना हो, जा तू यहाँ से। अब हम आई गई मम्मी, हम क्लब में जाके दारू पिए। हाँ, क्लब में जाके अपने बापो के लिया जाओ दारू पिया। लेकिन हम ना पिए है। अरे हम टेस्ट करवाए देब, टेंशन मत ल, विदेशी लिया। सीख लेबू ना, सीख लेबू, ऐसे पैक मरही छपा छप। हे मम्मी, ई चिमकंडिया के बतिया मत आवा, जानू। ई चिमकंडिन मतिन एक पगवा लिपस्टिक लाली पोते बाटे, ऐसा सुनर हम है ना। भतार गाड़ो कैसे चिमकंडिया। अरे! का कहू भतार गाड़ो? अरे! ए बेटवा! इनका मार ना। अरे मोर माई! अपन पढ़ी लिखी हो तो अपन इंग्लिश ना उहे अपने अरे बेटवा, बचाओ! चलाऊ ना, बताई देता ही तो काम। जल्दी। अरे रुक, हम बोलात है। हे नेउरा! नेउरा। ए, कैसन कैसन लड़त हो? का कहत भी हमें उल्टा सीधा बोला? जरत है ने, जरत है ने हमरे मेहर से। जरत हईन, तोरे मेहरी जरत हईन। इधर आओ, इधर। ई कुल छोड़ा, अब इनके हम बताई कर। तू हमसे लड़ाई हे, करबू? हे, मार, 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 मार। तू ना, ऐसे एक लात मारब ना, मुंह भर के माटी खाबो। भागा तू, काहे नहीं भगतू? का समझे? भागा ना, काहे नहीं करतू? तो ये भाग। ए, नहीं लिया क्या? हाँ, भाग यहीं से। अब भाई आओ बूढ़ा, तोहका चपाउब आज में एक टाठी। जा यहाँ से। नई नई पतोह रही, तब से ओसी मार कइलिहिन है। लगा त नाई नेउरी? लगा मम्मी। लग गा? उन्हें नैहरे भेजा। उन्हें भेजी कि नहीं भेजी, हम तक ऐसे नोई, हमहू कैसे पटक के मारे। अरे नाही। नाही मम्मी, तोहार हम खूब सेवा करब, चरण धोइ के पी लेब हम, ई वाला सेवा करब। इतना सेवा हजम होए? अरे हजम ना, हम तोहार निकरवाए देबे, कुल्ला करवाए देबे दुनो बेला, टेंशन मत ल। हाँ, मुँह जिन बाबा। ठीक बा, जा नैहरे तू जा। जो, जो, तोका जरूरत ना हो। देखा मम्मी। तोका इतना बढ़िया कैसे भाषा आवत है अपन? अरे मम्मी, हमें का जानत हो तू? अरे हमें ओका कुल आवत है। हिंदी, भोजपुरी, गुजराती, कुल आवत है। गुजराती, कुल भाषा बोलत है। हाँ। तनी हमरे नेउरवा से पूछा। अरे नेउरा जिन कहा। नेऊर म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना नेऊर काय? मला माहिती। तर सांगा ना। लेकिन हमें नहीं माहित बा ना। मी हे बोलतोय, अब तो ज्यादा ये भोजपुरी। हम ई कहत हई, नेउर मतलब होत है कि पति, नौरा मतलब पति। तू सबे कब्बे से नेउर, नेउर कहत हई, नेउर ना होत। जा, नहीं लिया जा, खाना चल वाना बनावा। नेउरी। हाँ, चला, चला नेउरी, मम्मी। हमार तो नेउरी है ना? हाँ, हाँ, तोहार नेउरी। तोहार नेउरी ना है, पतोह हवे। पतोह? जा तो मम्मी मुँह से नेउरी हमें चला, सुने चला। मारत होई। चल, चल, आओ। चल, तोका बिदा ऊ बनाए है, हलुआ पूड़ी। हे ना, हऊ गवरिया दे दू। आवा। धर, धर। हमारे के। उ धोए। हाँ, आओ, इधर से चल। हम तो कहते नौकरानी होके अरे, बिचवा में का रोकता? अरे, ई तो खंबा उम्बा बाटे। आओ मम्मी, तू संभाल के आवा। आओ, आओ। हाँ, जो ना गवरिया।